वल्ला वल्ला माशाल्लाह, ये हम कहाँ जाती? ये तो जंगल होती। ओ घोड़ा साला हमको छोड़ के जाती, हम तो हेरा जाती। चलो अभी हम फल खाती, तब घूमती। अबे छोटुआ, अबे यार ये बताओ, ये पर आम वाम सरऊ लइहो खाए गत्ती के खेले वैसे बैठे रहे हैं? ऐसे बैठे कोई तो बैठो, इमा आम वाम नाई है। तो मने का जानत हो, ऐसे बैठी पूरा दिन, सारे सुबह से बैठा है यार, कोनो आम खवाए हो, न कुछ खवाए हो, ऐसे सारे शाम तक बैठो। वल्ला वल्ला माशाल्लाह, साला हम वो दिन से घूमती, वो हमको एक आम के बतिया तक नहीं मिलती। साला इंडिया वाले इतना भूखा होती कि आम तक नहीं छोड़ती, अब हम क्या खाती? बे छोटुआ, ई सार वही सखवा आवत है सार, इका हम सारे वहाँ छोड़ चले आए रहन। अब्बे सार जान पे तो कूटी हम। अरे, वो घोड़ा होती, ए तुम उतरती नीचे, उतरती, जल्दी उतरती नीचे, हमको उस दिन छोड़ के जाती। उतरती कि हम आती उस पे चढ़ती। हाँ, जल्दी माफी मांगती, तुम हमको उस दिन साले छोड़ के जाती। अरे, तुम का करे सरऊ? अरे, हमरी कौन गलती है तो इनका माफी मांगी? इनका तो जनतो नहीं है ना हम। अरे सरऊ, तुम साथ में रहो, तुमको अब्बे काटी, वो समझ लो, नहीं चुप्पे माफी मांग लो चल के। ये खबीस का बच्चा, ये कौन होती? फिर कहते खबीस हो, ना कहो, कम जो गिरे, समझ लो हुआ। तू हमसे जबान लड़ाती? अरे शेख जी, ये हमार दोस्त है नवा, मने अच्छा, अच्छा, दोस्त होती, दोस्त। ये तुमका जनते नहीं रहे। अच्छा। इका नाम छोटुआ होती, छोटुआ। अच्छा, छोटू, ओ छोटू, छोटा छोटा पैक होती। पैक का तुमको जानते, कोनो दारू वारू है का? छोटुआ, छोटुआ, छोटू। अच्छा, छोटू, छोटू। हाँ। तो ऐसा शेख जी है कि अरे, वो दिन की गलती माफ करो यार, का गलती, अरे माफ कर, और तुम हमको चलो फिर से इंडिया घुमाती। अरे, तब क्यों नहीं बताती, चलती आती। शेख जी, बहुत दिन बाद तो मिलती। हाँ। अरे सरऊ, काहे पकड़े हो का? सरऊ को कोनो छूट जी है का? अरे हेराए वेराए जी कति पकड़े रहन। सही कहो। बहुत दिन बाद सर मिला है और हेराई तो आफत हो जी। ये होती, वो होती। अरे यार, का लबर लबर करे हो, शांत चुप्पे चलो ना, हेराई हो समझ लो, हम छोड़ चले फिर दोबारा। अच्छा, चलती, चलती, चलती। अरे, अरे, रुक, रुक, रुक। का शेख जी सारे मार जौन है, जब देखो तुम रुकती, रुकती, तुम साले एक चींटी देख लो तो तुम रुक जात हो, का बात है बताओ, का है? वल्ला, वल्ला, माशाल्लाह, ये चीज क्या होती? का होती? जाओ तुम देखो, जाओ। तुम लोग अभी यहाँ पर रुकती, मैं अभी घूम के आती। तुम दोस्त जब से मिले हमका हो, तब से यो का है, वो का है, जाओ देखो, जाओ। तुम लोग यहाँ पर रुकती, मैं अभी घूम के आती। जाती, जाती। जाए तो सारे जब से मिला है, बहुत सारा परेशान के लिए हमका। चलिए हम तुम घरे, लेकिन ना जाओ यार, वो सार बहुत ऊपर हमका मिला रहा है और फिर अगर हेराए गवा तो हमका तुमका जेल हो जाई, समझो। और सारे के यहाँ चलो ढूंढ लो, हैं? चलो। वल्ला, वल्ला, माशाल्लाह, ये चीज क्या होती? हमारे यहाँ तो ट्रक होती। ये तो मोटर होती। अरे, ये तो डाला होती, इसमें भैंसी लगती, मैं अभी इसको चलाती। ये पता नहीं कैसे चलती, हमारे दुबई में तो ऐसे चलती। चलो देखती अभी हम। अरे बाप, ये साला हमारा गोड़ टूट जाती। साला पता नहीं कैसे चलाती। चलो मैं फिर से चलाती। अरे बाप, साला पता नहीं कैसे चलती, इंडिया वाले कैसे चलाती। चलो मैं ऐसे चलाती, देखती कौन में चलती साला। अबे छोटुआ, ई सार सखवा देखान ना है, ई सार कहूँ गिरा तो ना परा है? चलो, ओका सारे उठाए लो, हैं? नहीं कहूँ सारे गोड़ तोड़ तार ली तो आफत हो जी। चलो, चलो। अरे शेख जी, अरे शेख जी, का यार गिरे परे रहो, सारे कहूँ मरे मराए जी हो तो सारे हमका सबका तो आफत हो जी। तुम खबीस के बच्चा दोनों लोग हमको छोड़ के जाती, वो हम साला ट्रक सीखते हो, तुम हमें उठाती नहीं। अच्छा, तुम पहले ये बताओ, तुम्हें छोड़िस को रहा है? हम घूमती और तुम हमको जो हेरती नहीं। शेख जी, अब चुप्पे खड़िया दो साइकिल के, हैं, और तुम चलो पैदल घूमो। नहीं, हम सीखती यही से चलती। अरे चलो नहीं, अब्बे कहूँ गिरे जो टूट टाट जी गोड़ वोड़ तो आफत हो जी। चलो, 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 फट, चलो, फट, फट, फट। अरे शेख जी, तो तुम यार कुछ बताओ ना अपने दुबई के हाल चाल का है? सब बढ़िया होती, तुम हमारे दुबई में आती, पेट्रोल पिलाकर तुमको स्वागत करती। अरे, अरे, रुकी। वल्ला, वल्ला, माशाल्लाह, ये चीज क्या हो? ये हमारे यहाँ का स्विमिंग पूल होती। वाह, मैं नहाती इसमें। अरे, ऐसे ना नहाई पाई हो, के लिए टिकट लागत है। और कितना लगती? अरे, 2000 रुपये टिकट एक आदमी के है। अच्छा, मैं अभी तुमको पैसा देती, लेती, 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 पैसा लेती। तुम दोनों लोग खबीस के बच्चा यहाँ पर ठहरती, मैं अभी नहा के आती। जाते। अरे कहाँ जाती, पहले कपड़वा तो निकालती यहाँ। अच्छा, अच्छा, कपड़ा निकालती। निकालती, लाओ। अरे इसको दो, इसको देती, इसको। तुम हमको फ्रॉड लगती। शेख जी, विश्वास न होए तो हम कहो चले जी चुप्पे, तुम नहा लो। ना होती, विश्वास तो होती। तो निकालती जल्दी से। और ये बेल्टवा निकालती, बेल्टवा, बेल्टवा निकालती। ओ अल्लाह, अल्लाह, माशाल्लाह, तुम हमको लूटती। अगर तुम ऐसे नहाती तो सब कपड़ा गंदा हो जाती, फिर जाती दुबई तो कूटी जाती। वल्लाह, वल्लाह, माशाल्लाह, इसमें तो बहुत मजा आती। और इसमें लोग कैसे नहाते? हमारे वहाँ तो स्विमिंग पूल होती। वल्लाह, वल्लाह, माशाल्लाह, ये हमारा कपड़ा कहाँ गया? ये खबीस के बच्चा साले दोनों लोग हमारा कपड़ा उठा के लेके जाती और मेरा तो किस्मते फूटती।